रहे हो? आय? कहाँ रहे हो? अरे, हम बहुत परेशान हन। काहे का? जनते हो ऐसा ही काम बहुत है। हाँ। हाँ। नहीं तो कमवा तो हइये है, लेकिन तो परेशानी कौन है वही बताओ। काम तो हइये है। हाँ। और परेशानी कौन है, का बताओ? परेशानी यस है ना। हाँ। परेशानी दुख के सुन के कुछ कही ना पाइबो। नहीं तो कुछ तो हल्का ही जे बताइ देबो तो। आय? कुछ हल्का जे बताइ देबो तो। यस है कि हम 5-6 दिन होइगा लगातार खाद के चक्कर मारित है। अच्छा। नवाबगंज से लइके हाँ। दुर्जनपुर, हाँ। कटरा, हाँ। रगड़गंज, हाँ। तरबगंज पकड़ी, अमदही, एक्को छोड़ेन नाई बाजार। अच्छा। देवथान अलग से पूजन। हाँ। काका, लेकिन खदिया मिली नहीं। हाँ। हाँ। कहूँ नहीं रही हो। हाँ। अब सुबेरवा बोरवा लेहे भाग रहे हो, बोलता ही झूठ बोलता। बोरवा उ खाली बोरा रहा काका, उहे खदिया लावे जात रहन। खाली बोरा रहा, उ तो भरा देखात रहा यार। खाली रहा, एक जने हमरे ओ भाई, झूठ कहू बा जो हमें लागत। नाही काका, बोरीवा खाली रही। हम मानब ना भैया, वहाँ बोरम रहा कुछ तो कुछ बेचे ले जात रहे हुए। अरे अब जवन रहा तवन रहा, वका छोड़ो। चोराए के गोहूँ वहूँ तो नहीं बेचे हो? अब उ सब ना कहो। हाँ। बोरवा लेहा जात हैं, एक जने मित्र हमरे दुकान के यहाँ हैं। अच्छा। तो वह कहिन आओ खदिया देबे। हाँ। तो हमहू आपन बोरी लिहन, हाँ। ट्यूब लिहन, गाड़ी स्टार्ट किहन। अच्छा। लगाए दिहन दरिया पे हनुमान गियर। हाँ। हाँ। अरे हुआ दे। बस खींच दिहन। हाँ। कटवा सार गड़िया के लप लप 80 85, 80 85। हाँ। ऐसा अखिया मा की पनिया शुरू होइगा। किरे का? हाँ, उ स्पीडिया जब पाइस। अच्छा। बस हम पहुँच गए उनके दुकनिया के सामने। अच्छा, तब उ सुबेरवा तमाम बूंदी ऐस गिरत रहे, तो हम जानी बरसत है। हाँ? हाँ, हमें जान पड़ा जानो बरसत है। बस हम जब तोहरे आँखें पनिया हो जानो। उहा आए, कहूँ एक हाँ, वो छिट्टी पड़ी बहुत दूर तक। बस उनके दुकनिया पहुँचियन। अच्छा। बस वे कहिन, "महाराज।" हम तो बहुत भैया उनका आशीर्वाद दिहन, हम कहन, "ओ हमार बच्चा नीक नीक रहो सभे।" हाँ। हाँ, जुग जुग जियो बच्चा लाल हमार, खूब नीक नीक रहो। सोचे रहे होए कि अब खदिया पाई जाब। अब हम कहन भैया का आशीर्वाद दिहन, खूब खुश भे, कहिन महाराज और हम कहा खाद चाही। हाँ। जैसे खदिया के नौवा लिहन, तैसे तो वही जानिन कि हमार करेजवा मांगे लियत हन। भागे उठ के। अरे वो जुड़ते कहिन ताकिन, हाँ। हम कहा ज्यादा न चाही। हाँ। ओ हमार बच्चा, हमका ज्यादा न चाही। कहिन तब कतना? हम कहा मात्र हमें 30 किलो खाद चाही। अब जब 30 किलो के नाव लिहन तब उनके रंग और बाढ़ा। हाँ। तब वो कहिन कि 10 रुपया किलो। हाँ। और हम कहा हमें फटियरो चाही 1 किलो, कहिन उ मिले 160 ही मा। फटियरा। फटियरा। तो हम कहा खदिया मा कुछ कम लगाई लियो भैया। हाँ। कहिन अब काऊ बताई भैया, यमहन कम ना होई पाई। और तोहार बहुत तगड़ा मित्र आए हो। हाँ, एकदम कहिन करे के वही जानते रहो कि हम फ्री में देते हैं, फ्री में नाई। हाँ। 8 रुपया में हम कहा, हम कहेन 8 रुपया में दियो भैया तो दे दियो। हाँ। तो कहिन नाई भैया, ऐसे कम ना होई पाए। अच्छा। अरे जैसे कहिन कम ना होई पाए तैसे हमार करेजवा सिकुरी गा। हाँ। और जैसे करेजवा सिकुरा हम बैठ गए कुर्सी अब 3 घंटा बेहोश। अरे हुआ। 3 घंटा। बेहोश रहे। अब वो कहे का होइगा भैया, हम कहा बोलो ना। तो कोमा में चला गयो होई। बस कोमा मा नाई, कोमा मा। हाँ, वो है, वो है। बस थोड़े देर बाद हाँ। वही बजरंग बली आइ के हमरे दिमकवा में बैठ गया, पता नहीं कवन में। कनवा में फूंक दीन होई। बस वही हमसे कहिन। कनवा में फूंकिन होई। हाँ, बस वही कहिन हमसे बजरंग बली। हाँ, का कहिन? कहिन कि तू हियाँ से उठाओ। अच्छा। और गाड़ी स्टार्ट करो। हाँ। तू जाओ, तुहें खाद मिले अब 8 रुपया में। हाँ। अरे बस तैसे काका हम जहाँ गोड़वा धरेन रहा हूँ, ऐसे फिर गड़िया पे धैली है। जोरते। ओ हमार काका। हाँ। अब सोचो कि हम गड़िया स्टार्ट किहन, बस फिर कटवा लप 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 लप। अरे हुआ देख। अब उ कांटा भी चला, जैसे बढ़ा लप, फिर जुड़ते पानी गिरे शुरू, बस पहुँच गयन कहिन महाराज। हाँ। ऐसा है काका। हाँ। हम कहा भैया, कहिन कि हम कहा कै रुपया में खदिया, कहिन 10 रुपया किलो खुल्ली खदिया। हाँ। तो हम कहन भैया यस ना करो यार, कहिन 9 रुपया में, हम कहा भैया 8 में दे दियो। हाँ। और उनके हियाँ एक्को दाई हम गए नाई रहा सब उलावे खाद बिया। हाँ। हाँ, लेकिन वह हमें 8 रुपया में खाद दिहिन। हाँ। और कहिन, "महाराज बैठो, पानी पियो, चाय पियो, तब तू जाओ।" अच्छा। ओ हमार बच्चा, वही बजरंग बली फुराई दिहिन। वही, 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 वही। हाँ। हाँ, वही, वही। वही हमें बजरंग बली। हाँ, वही। हम तो सब तोहरे सहाय लाग गए वही। हाँ, वही बजरंग बली हमरे बस क्यों नहीं? काम होइगा तोहार। अरे दादा, हम बजरंग बली के दादा, हम तो बजरंग बली का भुलाए ना, तू भुलाए जात हो। नाई भुलाबे ना, नातन में सढ़ुआन और देवतन में हनुमान, वही बजरंग बली। आगे जाना है हनुमान जी। बस, हाँ, भुलाए ना। तो हमार बच्चा, अब चलित है हम बोआई। ठीक है, जाओ बो, जाओ, जाओ बो, जाओ, जाओ, जाओ बो दियो।